अच्छा ना खा यार, दइ दे यार। नाहीं, पहले सुनावा अच्छा गाना तू। यार देखा, एमा चोखा लाग है कि नहीं? हाँ। भैया, एमा 4 दिन के माठा मिला रहने घरे हुए पे। हाँ, तो मठवा पे पेटवा भर गया हो ना, तो का कहता खाए नहीं? पच गवा, दुई गाँव घूमे। चेला? हाँ। अगर इहे हाल रहे तो एक दिन आई जाओ जे हम तू रोड पर। रोडवा पे चलता ही? अरे यार, टोनिन मारे में तेज रहबे, हाईवे रोड पे आई जावा जाए। कैसे? कैसे का? जवन कमाई चलती है यार, यही तरह कमावा जाए, खोल लीन जाए दुकान हाईवे रोड पर। तो? बराबर भीख मिले यार। हुआँ के दे, गाँव देवइये नहीं। अरे सब देइहैं। ओए, ए, दे ना रे बाबा, दे ना। कहाँ गई यार? अच्छा। तो यार मुड़वा पे चढ़ के यार मगबे तू। अरे मुड़वा पर नहीं चढ़त है, दे। का दी हमें? तोका का लागत है हम? भिखारी। भीख दे ना। हमें पता है ना। का वहाँ ही नहीं यार भैया, का नहीं है? एका घड़ी सड़ी उतारे। अरे यार, ओके बियाहे में पाए रहे यार। बियाहे में भाई, बियाहे में पाए रहा भाई, घड़ी वही लेत ही जानता है। अब घरे आई गया तो जान ला फिर लफड़ा हो गया। जा, और एका छोड़ावे को हो तो प्रतापगढ़ घंटा घर चौक के पास चला आया। अरे ए यार, इतना दूर हम ना चल पाउब। अरे वहाँ दुकान है, पैसा लेके आ, छोड़ाई के लेके जाया। अरे भाई, दे दे यार। चला जा। कहत है, लहा लिहा उस्ताद बहुत जल्दी। अरे यार, ये सब पे हमारा ध्यान नहीं रहत। वैसे लगता हुआ रंगबाज है। कौन रंगबाज, इस बतावत है। तबे तो हम तोर सथवा रहित है। सथवा न रहबे तो जाबे कहाँ? चला, एक गाना लहाई दिए। जे कई राम ना बिगाड़ी, वो कई का बिगाड़ी दुनिया। हाँ। चलवा। देखत है? हाँ, दुई मिले बैठा। लहाई दी क्या है? चला। चला जल्दी आवा। के है ने सब्बे? भैया भिखारी है, दे दे। ओका कहाँ लेता? यार, घड़ियो कहाँ पाया नहीं यार। अरे, नई पुरान से मतलब ना, यह है, भीख दे पहले। यार, दो चार ठीक गाना पहले सुना दे, दीत आराम से। दो चार गाना सुनाओ तो 1000 लेबऊ करब। अरे यार, जौन हमरे सब पास रहे, उहे देब ना, तू सुनौबे तो पहले। अब यार चेला। हमका ये टी शर्ट दे दी, हमारा फाट है। तू यार कपड़ा के पीछे भागा है। अरे पहन ले यार, फाट है। तू सुनाओ पहले यार। कौन तर्ज लगाई? चाहे जवन लगाई ले, अक्खे सुनावा पहले। हाँ, सुनावा। ई चश्मा वाला उड़ा मस्त लागत है यार। तू गाना गावा, इनका पटावे के ना बा, बस सुनावा। अरे यार, बहुत तगड़ा गाई देब तब भाई तोका से। अरे शांत रहत्या चेला। इन्हन के कार बार आटे, पालिश बहुत बढ़िया लगावत हैं। देखे अब इनके बहकावे में आवे के नाहीं ना। हाँ, तू यार रुका रहा, दीन जाए ना। तू सुनाऊ बे यार। भगवान बनाए रहई तहर दुई जने के जोड़ी। का लखत है? ई कौन गनवा गावत है तू? अरे थमा त रहबे यार। हाँ, थमा, सुनावा। एक जने डालई चूल्हा में लकड़ी, एक जने छानई पकौड़ी। वाह उस्ताद, वाह। ई कौन गाना आटे? ई करे है, ई खोपड़ी पाई के कब ए, हल्के में ना लेहा, ब्रांडेड भिखारी यही बता देत ही। देखाता है शकल से ब्रांडेड भिखारी है, कौन भिखारी है तू सब? हाँ, नगाड़ा इस मुँह ले। हाँ। हल्के में लेता है चेला। जब बियाह ना भा तो एक दिने लकड़ी लगउबे, एक दिने रोटी बनउबे। तोहका कैसे पता हमार सबका बियाह ना भा है? बियाह बहुत तो साथे मेहरारू न रहत। अरे तो का सेवारी में जाई तब मेहरारू लिया के जाई? और का? ए चेला, इनका बतावा, प्रतापगढ़ घंटा घर चौको बगलिया यार। हमारे से बहुत बड़ी दुकान यहाँ है। तो जा हुआँ बैठा, का करे हियाँ चला आया है? का करे नहीं आया ही, या जैसे एक जने घड़ी लपेटे, हाँ। ऐसे एक आध जने का और कुछ लपेटब, ओकरे बाद हुआँ छोड़ावे आवत हन, पैसा लागत है। अच्छा। का बा हो? वो कुछ ना, जौन आटे मच्छर का बैठा रहन, उहे मारे ही। भाई, इस तरह करबा, देब ना, बता देते। अरे यार, गाना गाए भैया, अब कैसे ना देबे यार? ना देब, जात जाइए बस। आई। सुन बे, दो तीन गाना और सुनी, कौन हमरे तोरे लगे पैसा है? सुनावा यार, दो तीन गाना और सुना दे, देई। भैया, चला, ठीक है। 2 दिन से खाना ना खाए। खाना ना खाए, हाँ? कबे चेलवा? अबे हुआँ लिट्टी चोखा खाए के आया, ये कहता खाना ना खाए यही। तू यार, हुआँ के बात जिन बताओ करा। अच्छा ना खाए यार, दे दे यार। नाहीं, पहले सुनावा अच्छा गाना तू। यार देखा, एमा चोखा लाग है कि नहीं? हाँ। भैया, एमा 4 दिन के माठा मिला रहने घरे में पे। हाँ, तो मठवा पे पेटवा भर गया हो ना, तब का कहता खाए नहीं? पच गवा, दुई गाँव घूमे। का ले आए हैं? हियाँ जुआ ना लग पाए तोहार सबके, जानता है। ए भैया, गाना गाए, एक और सुन ले, दइ दे यार भैया। हाँ, सुनावा। एक दिन मटिया म सबही के सिंगार होई। वाह, वाह, वाह। पिंजड़ा से पंछी फरार होई। का भाई करा? हैं? एक दो रुपया होता ही दे ना, बहुत देर से गाना सुनाता सही है। कहता यार, गनवा नीक गावता है ना। भैया, 20-20 दे दे यार, दुइनो जन खा ले कुछ। चेला, कमजोर ना पड़े। ये देखा है। बेचत ना है, समझे, भीख मांगता है। हमारे सब जौन मन के तौन दे। एक दो रुपया में कुछ ना आवता भाई के मानम। एक दो रुपया हम जाई जी, दे जाई जत्ता दी, ओकर ले तू, समझे? 50 पैसे के जमाना ना, नहीं 50 पैसा दी। उस्ताद। अब का करें उस्ताद? एक दो रुपया देता हूँ यार। 10 रुपया, 5-5 के देख ले। ठीक भैया, दे दे। दे दे, दोनों जने के संतिया दे दे। हाँ। और गाय देत और देबे? हाँ, हाँ। हाँ, गावे एक आध दो गाना और गावे। एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत, दुनिया वाले बोलेंगे मर। बस, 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 रह जा, बस, बस, रह। ए भाई, ले, जा, ये, तू सब जा अब। चला चेला। जा, जा भाई। भगवान तो हाथ जने जोड़ी बनाए रहे भाई। हाँ, हाँ, जा, जा, जा। शुक्र करा भाई, बच गए अपने सब, जा। अरे, वो पूरा गाँव ही ना है। अरे यार। ए मालकिन। कहाँ खटियो बैठत बाटे? अरे, तो कहाँ बैठी फिर? पता नहीं, नहाए धोए बाटेन कि वैसे चला आए बाटे। अरे, नहाए यही बैठे दिया, लावा कुछ दिया। नहीं, वही भुईं बैठा बा। अरे, ई सब कौन बात या? वही बैठा, ऊपर तनी गाना वाना सुनावा तो देब कुछ। यार, आज चेला सब गाने वाले मिल गया था यार। ढोलिया ले आ, तो जनिया ये बजावत हत गौबे आइए। हाँ। नाचबो करे जनी। एमा नाच ओच न पाउब हम। चला, हम नाच लेब। अरे, ये चेला कौन गाना गाई? अरे भौजी, यहाँ नाच ले। चला, फिर खड़ा हुआ। ये भौजी ताहर सा झलकौआ, देखे में लागेलू एकदम लपकौआ। भौजी ताहर सा झलकौआ। वाह उस्ताद, वाह। बस कराया। लाओ भौजी दे। का लेत है? अरे जवन कुछ हो, अनाज पाती, ओकरे बाद जौन आटे धन दौलत, सब मिल जाई, लइ ली। हमरे धन दौलत है ये ना बाटे, रच के गेहूं बा, का उहे ले आई। अब गेहूं से का यार ठिकाए यार, इस तरह तो ना ठिकाए। पैसा वैसा होए दे दे। ना, ये में आदमी कमाए ना जाते, घरे न रहते। देखत बाटे बिटिया के फाट फाट पहिनाए ही हम। एको लुगा उगा हो दे दे, हम अपने दुल्हनिया के पहिना दे। अरे, इस तरह मनसेधू के बेइज्जती ना कीन जात। फोन करिए, उहे तो कहा जाए। अच्छा, लावा, हमार पैसा कौड़ी दे जाई। अबहीं तो हमरे बा ना पैसा, काते गेहूं लइ ले, और जा, चला जा, केतक सीजन भर बा, आलू खेते में बा, पियरा फुलान बा। अच्छा, एक गाना और गाय दे, तब पैसो देबू। अब गाना ओना ना गाउब, इनका रजिस्टर में नाम लिख ले, अगले दाएं आए तो एक ही लइके चले, लिख ले। एक गाना और ला दे, जान दइन दे। अरे, अब गाना ओना ना गाउब, हम थक गए। भौजी खुश हो जाइए, दे दी। अरे, खुश नहीं सब हो जाइए, गठरी उठावा चुम्मा रे, नहीं होइए झगड़ा हमारे तो है। जाए भौजी, कुछ न मिले? हाँ, जा गेहूं लेत हो, वो देब बस। ना ही गेहूं वहूं न चाही, कहाँ बेचा जाए यार, ले पकड़ा, चला। अच्छा, तू सब बेचे भी ना मांगत है, तो अरे, वो मतलब खावा जाए, खावा जाए माल। असल में गरू हो जाए तो कैसे ढोबे का? हाँ, तो चला जाना है, तब हम उठाओ डंडा, यो जान ले जाए। अगले दाएं आओ तो लेके जाब। भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। वो केकरे कमेंट में हो? अनुपम ब्लॉग कॉमेडी। भैया, ई वीडियो अनुपम ब्लॉग कॉमेडी में आप सब देखेन होइहें। वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइहें। और भैया, जे नए होइहें, चैनल का सब्सक्राइब कर लेइहें और वीडियो शेयर कर देइहें, लाइक कर देइहें, कमेंट कर देइहें। तो भैया, ये अनुपम ब्लॉग कॉमेडी, ये हमरे बड़के जीजा हैं, इन्हीं चैनल आटे, जौन की अभी सब्सक्राइबर बहुत ज़्यादा ना यहाँ, फिर भी आप सबके सपोर्ट से ना, अगर चाहिए ना तो बहुत होइ जइहें। तो भैया, वीडियो देखें, ओकरे बाद मनोरंजन लें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।